जमाना बदले में भैया देर नहीं लागत। अबहीं कुछ दिन पहिले, अरे 10 से 15 साल पहिले चले जाओ, आदमी शादी बारात जात रहे तो खूब कपड़ा पहिनत रहे, मेहरुआ खूब कपड़ा पहिनती रहे अच्छे अच्छे, ताकि मालूम पड़े हाँ हमहू कोई घर से आएन है। अब का है, हियाँ तो कपड़ा पहिनी जात हैं, और जब हुआँ पहुँचत हैं, जयमाल पर होत है या कहूँ प्रोग्राम में अंदर जब जात हैं, तो कपड़ा आधे निकाल डारत हैं, चाहे जितना जाड़ होए। कपड़ा आधे कम, काँप रहे हैं, दिखा रहे हैं कि देखो हम कतने हॉट हन। पहिले कपड़ा पहिनत रहे खूब ज्यादा, और अब कपड़ा जितने कम, वो उतने बहुत बड़े। और पहिले के आदमी जितने ज्यादा कपड़ा पहिनत रहे, उतने वही महाजन कहलात रहे। और अब जितने कम कपड़ा पहिने हो, उतने अमीर, उतने बढ़िया। का बतावा जाए भैया, आदमी खाना खात रहे बैठ के, और अब खात है खड़े खड़े। गिद्ध भोज होए रहा, तो जितना स्टैंडिंग खाना मांग मांग खाओ, लूट लूट खाओ, उतने वीआईपी आओ। और जो बैठारी खवावा जाए तो कहें गौवाँ एकदम देहाती, बैठी खाना खाए वाले देहाती। वाह भैया वाह। अब खड़े खड़े खाना खाए का तो रिवाज है नहीं है। अब कुर्सी तरह बैठ के लैट्रिन वैट्रिन जाना भी बन गवा है। अब उइमो आपके यहाँ बैठे के नहीं पड़ी, खड़े है खड़े। का बतावा जाए भैया, यो बहुत तेजी तने विकास होइ रहा है। आगे का होई, पता नहीं भैया। बाकी पता तो सबका है नहीं। सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। चैनल के यहाँ भैया लाइक करो, सब्सक्राइब करो और फॉरवर्ड भी करो, शेयर करो, ताकि चैनल विकसित होए।